बा भौजी, काहे रोवत यहाँ? यतनी रात भई बाय, सब सोवत है अपने अपने कमरा में, और तू यही दलनिया में बैठ के काहे रोवत यहाँ? का भैया, हमका राखी बंधवावे नाहीं लइ जात है। सब जात हैं अपने अपने नैहरे राखी बांधे, उनसे कहे हुए हमका नाहीं लइ जात है। ए भौजी, अच्छा तू रोवा ना, अब्बे आज हम भैया से कहत हई कि भौजी के रखिया बंधवावे काहे नाहीं लइ जात है। अब अगर वह हाँ या नाही करिहैं, नाही करिहैं भौजी, तब हम लइ चलब तुहैं राखी बंधवावे। मुला रोवा ना भौजी, जवन बाय ठीक बाय, अतनी रात के जाओ आराम करा। और जैसे भिनौखा हुए, सबेर हुए, तैसे तू आयु हमरे लगे। और काऊ कहत हिन के, अगर भैया से हम कहब ना लइ चलिहैं, तो हम तुहैं लइ चलब राखी बंधवावे। मुला रोवा ना हियाँ बैठ के राती में, नाहीं तब्बे जे सुने टोला पड़ोस के काऊ कहिहैं। ए माय हो झिनकू चाचा, तू लइ चलबो हम्मे राखी बंधवावे? तब का भौजी, जब भैया से कहब ना लइ जइहैं, तो हम लइ चलब तुहका। आ तोहरे तीन ठी भाई है, तुहूँ राखी वाखी बंधबू ना। जैसे हमार बहिनी आवत हमरे सबके बांधत हिन, हमरे भैया के, हमरे, वैसे तुहूँ तो केहू के बहिन हुआ, केहू तहार भाई हुआ, इंतजार करत होए कि हमार बहिनी अइहैं हमरे राखी बांधे हमरी खान। तब का झिनकू चाचा, सोचते नाहीं हमार भाई? आ जैसे तोहरे सब सोचत है हमार बहिनिया आवे हमरे राखी बांधे, वैसे हमार भाईवो हमार इंतजार करत होइहैं। मुला काव करी, झिनकू के बापा कुछ समझते नाहीं जवन है। ठीक बा भौजी, बड़ी रात होती बाय, जाओ तू सोवो, हमहू चली आराम कइ दी। अब यही सब बात जवन है, सबेरे न होई। ना बताई हो झिनकू चाचा, हम्मे ना कहा कि भौजी कहत रहिन है, तू कहि दिया, "अरे भैया, अब की भौजी रखिया उखिया बांधे ना जइहैं।" तब देखा काव कहत है झिनकू बापा, हम वही खिड़की के लग से सुनबे, ठीक बा? अरे ठीक बा भौजी, हम तुहका ना बताउब, तू एतना डेरा ना, हम भैया के जानी थी मरकहवा बैल अस है, वह मारे लागत है जुरते कौनो बात ही हुअत है। ए भैया, कहाँ जात है सबेरवा सबेरवा आज? यही घरहिन में है, घुसरा रहत हो, बैठा रहत हो, ना कहते हो जाई खेत बारी देख आई। और हम घर से अब जात हई खेत बारी देखे, त पूछत है कहाँ जात है भैया? हाँ, कहियो गयो खेत बारी देखे? नहीं भैया, गयो तो नाई देखे। सही कहत हयो भैया, का बताई भैया, आज हम जाए के सोचत रहन सबेरवा कि जाई खेत वो देख आई, मुला देखत हई तो तुहिन भाग हयो छाता ले खेते। अरे भैया, कम से कम चाय पानी तो पी लियो, चैया वैया भौजी बनाए हैं। साले ससुर हरामी, चाय पी ली, ये घरहिन में बैठा रहो दोनों जने, तो तोहार भौजाई। खेत बारी तो भगवान कहे नाहीं है, जाओ देख आओ, धान सान निराय आओ, खर सर भवा है कि नहीं, सब हमरेन कपारे पे लाद दियो सब। हाँ ससुर। अरे भैया, गुस्साओ ना इतना, पी लियो चैया, और हम जात हई खेतवा, ठीक बा, जौन है। या हो। बोलो, अब का पीछा रहे तहर, बताओ। ए भैया, हम यही कहत रहेन जौन है कि दीदी उदी अपने सबके रखिया बांधे आवत हईन कि नाय, फवनवा अवनवा केहे रही कि नाय? अरे ससुर नहीं के, काहे न अइहैं अपने सबके राखी बांधे, हैं? अपने सबके वह एक्कै ठी बहिन बाय नोखे, वह आए न राखी बांधे अपने सबके, ससुर नहीं के। तू सोचत है आवे ना बांधे, हैं? अरे तब फनवा नवा केहे रहे भैया, कहिया लइहैं दीदी? अरे ससुर, हम नाय केहे रहन फोनवा, घरे रहत है मोबाइलवा, का तू एक दाईं नाय फोन कइके पूछ पउते कि हाल चाल दीदी से नाय लइ पउते ससुर, हैं? चल फोन लगाई, चल, चल, चल। चल, दीदी के लगे फोन लगाई, पूछी आवत हईन राखी बांधे कि नाय। आहि रे मोरी मैया रे मैया, हमार तो एकदम से कौनो बैल वही नाय नया ही घर मा। देखत यहाँ बहिनी, अबहीं राती के झिनकू चाचा केस बतलाने हमसे, कहिन भैया से हम पूछब, वही न लाई चलिहैं तो हम लाई चलब राखी बंधवावे। मुला देखत यह बहिनी, यही हम खड़ी होइके सुनत हई, हमार यक्का बात ही नाई चलाइन कि हाँ भौजी जइहें रखिया बांधे, लाई जाबा कि नाई। अब बहिनी अपने अपने बहिन के केतनी तियरा जिब्या सब कावत है कि नाई। अब बहिनी ऐसे हमारा भैया सोचत है हमका कि हमार दीदी आवत है रखिया बांधे कि नाई। मुला बहिनी, आज अगर हम्मे जाए ना दिहिन इनके सब ना, तब आज उ बवाल हम करब कि यनहु समझ जनिहैं कौनो मेहरारू पाला परा रहन। अब आज आवत है इनके बहिनी, जवन डरामा शुरू करब ना बहिनी कि हम्मे चाहे साइकिलिया से लइके जइहैं राखी बंधवावे, मुला इनका लइके जाए के पड़े जरूर। आओ, हाँ दीदी, आवत ना है रखिया बांधे हमरे सबके, कहिया आउबे दीदी? अरे भैया, रास्तवन पहुँचे है, आवत है हम। अरे केत्था से आवत है दीदी, पैदल त नाय आवत है? अरे टेम्पू वम्पू मिला है कि नाय दीदी? अरे नाही नाही भैया, बुलोरो से आवत है हो, बुलोरो से। तहार जीजा लइके आवत है हमें। रहिन रहा भैया, कहूँ जाया वाया ना जवन है। अब्बे की जान यही हमें छोड़ दिए गउँवा के बहरवा। आया लई चले अब्बे गवा गवा सामानवा ढेर है। अरे दीदी, जीजा नाई है घरा, कह दिया तू घरा ले लइके अउते तंचा मिल लिए हमरे साहब। केतना महीना होइगा देखे नाई हयन। नहीं भैया, घरा ना नाई पाई है। उनका जवन है ना, ड्यूटी जाए के है, ड्यूटी। ऑफिस में काम करत है तोहार जीजा। भैया, नाई तो लइके अउते घरा ले। कहा थे बादे में कहियो चला चलब, जब मौका रहे ऑफिस से छुट्टी लेहे रहब। अब भैया अउबे करिहैं आने, तो घरे से अइहैं आने ना। जाए दिया भैया आज इनका। आई बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आवे दिया इनके दीदी अकेले है। आज तो हम जवन डरामा खड़ा करबे ना कि बनवारी हमका जवन है बिहाने लइके चलिहैं राखी बंधवावे। आवे दिया इनके जीजा ना आवत है। अब तो हम जवन बवाल खड़ा करबे इनके दीदी के जान गति करबे। आहा। अच्छा ठीक बा दीदी, चल रख फोन। आओ, हम आवत हई गाँव के बहिरे आने तुहका। गउँवा में है दीदी, पानी बरसा बाय बहुत, रास्तवा हस्तवा बड़ा खराब होइ गवा बाय। भले नाई है चार चक्कवा लइके, नाई बहुत माटी लाग जाए दीदी। जनबे करत है गउँवा खाली गोरू बछरू बांधे बांधे रोडवा पे एकदम नरक के है चाहटा से। ठीक बाय भैया, उ तो हम जानती नहीं, गउँवा में तोहरे बहुत चाहटा रहत है जवन है। अब भैया कहाँ पहुँची है दीदी? जात है आने? अरे ससुर, नहीं के हमहिन जाई आने? तोहार दीदी ना ओए, तू ना जा सकते हो आने? जा लइके आवा दीदी कहे, और हम चली झिनकुआ के माई से कह दी, कुछ खाना पीना के व्यवस्था कइ दिए जवन है। अब इतना दूर से आवत है इन दीदी, का वैसे रही है? बहिनी, आज कुछ भी होइ जाए, हम कुछ बनावे के डाँड़े जाब ना, चाहे जवन होइ जाए। आ जैसे आवत है वैसे बनइहैं, खइहैं, रहिहैं। आ जब हमें ना छोड़े जइहैं, तो हम ये सबका बना के खवाऊ? हम फालतू है बहिनी? अरे भैया, जात है या नहीं, कहाँ होइहैं दीदी? जा बे ससुर, घरा से कि ही घरे आए पहुँची रही है तुमका। निकरे घरा से। जा देखा गउँवा के बहरवा, कहीं तो गउँवा के बहरवा मिलत है भैया। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। तहार कौन टहलर विधि है, नर्री फारत है, हाँ? ए मटकाना, ज्यादा चिल्लायो ना, बताए देत हई। दीदी आवती हैं, जाने? दीदी तहार आवती हैं, तो हम का नरिया पछारी वन में? हम का उखाड़ी, बतावतिया ना? अच्छा, माने तहार बहिनी दीदी आई जाए, तब का पाए हमसे तू बताउबू। जाओ सब्जी ले आओ, जाओ दाल ले आओ, नीक नीक जौन है कुछ बनाए दी, खाए लिए हमार दीदी आई हैं, और हमार दीदी आवती हैं, तो माने हम तुमसे कुछ ना बताई कि तू यका बनाई डारो, वका बनाई डारो, हमार दीदी आवती हैं। हाँ भैया, कैसे रिसिहा परा है हमरे भौजी को परा? आ तंचा मनई धारन समझावा करो आराम से वही बतिया, तो मनई के बेकारव न लागे। ए दीदी आइ गऊ, और बतावा दीदी, ठीक रही है? अरे हमार दीदी, हम तुमका तो ध्यान ही नाहीं देहन, तू आइ गऊ, कब आए है दीदी? ध्यान तो तब देबा भैया दीदी के ऊपर, जब तू भौजी के ऊपर चिल्लाए से फुर्सत पउबा तब, तब ना। यतना टहल करत ही भौजी, तौने तू हरदम नहीं चिल्लाते रहत हो। और देख लियो दीदी, तुहू सुन लिहू ना, कैसे चिल्लात है भौजी के ऊपर हरदम। बतावा भौजी, भले रही हो? हाल चाल भले बाटे? हाँ दीदी, हमार हाल चाल भले बाय। आपन बतावा दीदी, काहे गेदहरवन का नाय लइके आयो अब की बारिया? अरे भौजी, दुइ तीन दिन कुल रहे के बाय जवन बाय, तुहू कहे जाए के बाय नैहरवा राखी वाखी बांधे, तो यही के मारे हम कहन जवन बाय चली, और पहिलवे से जौने जाए हमरे भौजी अब की टहर घूम आवे, राखी वाखी बांध आवे। अब भौजी हम भैया क हाल जनबे करत हियन, वह लइके तो जइहैं ना। चला भौजी, अब हम आई गए हैं, चाहे सुखे से भेजवाउबे तुहका, और चाहे नहीं कहि देबे झिनकू बापा के लइ जइहैं तुहका। बहिनी का बताई, अनकई ना बचपने से है आदत बा चिल्लाए वाली। हो भौजी, भौजी पढ़ाई लिखाई गदहरन के बर्बाद हुअत, यही के मारा हम ना लइके आएन भौजी। लाए हो तो दीदी, यही बहाने गियत गदहरई टहरी घूमि जाते, और कहाँ वसना नियौरे आवे के पावत ही। हमरे झिनको गा है पढ़े, जात नाई रहे, कहिन आज बुआ आई है, बुआ आई है। हम कहन जाओ पढ़ि आओ, बुआ आई है, अब रही है दुइ चार दिन, रहा बुआ के साथे। अच्छा चला बैठा दीदी, पानी वानी लाई फिर पी लियो जवन है। अरे हाँ भौजी, लावा जवन है पानी वानी पी लियो, खाना वाना बन जाए। आज चला चली बजरवा से हमहू राखी वाखी खरीद लाई, तुहू खरीद लाई राखी वाखी जवन बाय, और तुहू कहे भेजवाई देई जाए राखी वाखी बांध के, रखिया एक दिना चली आयु जवन है, जवने हमहू बांध के अपने घरे चली जाए, नहीं भौजी जवन है रखिया के बेहना भे परुआ परी जात है। ठीक बाय दीदी, ठीक बाय, बैठा फिर तू। देखत यहाँ बहिनी, हम केतना जवन बाटे, अपने नंद कहे गुस्सा में काव काव बोल देहन, झिनकू के बापा जाती। आ हमार नंद बहिनी केतना हमरे बारे में सोचत हिन, केतना पहिले से आए गइन, और वो हमारी ताई, हमें राखी बंधवावे ताई, भेजे ताई। ए बहिनी, अनजाने में जवन गलती भई होए, माफ कइ दिहा भगवान हम्मे, जवन कुछ बोले हुए अपने नंद कहे, मने अपने दीदी कहे।